चबाई ले। नाही ना चबाबे, 3 दिन खियाबो तब होए, ऐस ना होए। हम ना लड़ुआ खइबे। चमारी कहत है ले चला अपने मोहारे ना ले जाबे, तू बेईमानी करती बाटू। बेईमानी ना करते, चमार के चली चले, बतावत है 28 को महीना रहा। ए, ए बड़की, अरे क्या बताई? अरे ई का पड़ा है ये ना दूसरे घर में बाँट बाँट न खियावत न पियावत जा। अरे जो ना, अरे ए बड़की, तै गिलास पानी ला रे। कहाँ गई, नहीं सुनत यहाँ दोनों ही घर ही माँ। इन्हन बहुत बहुत अपने मन का करी भैया, हे भगवान, का भैया हमार पेटे न भरे। ए पारी बाटे घूमत यहाँ, पनिया ले आए भैया। अच्छा, अच्छा, ले आ, ले आ, ले आ, पियास लाग जाए। दिन में चिल्लात रहा थी, दोपहरिया रच रहे पौड़े बैठे मिले। एक गिलास पानी मांगे, इनका नखरा देखा। हे भैया, बैठ। छोटका बोला लेवा करा, हम इनके चिल्लात रहा अरे हमेशा। पनिया ले आए तो तनी के मुँहना में डाले, ढोका गुड़े लिए तब से। गुड़ ना, मैं घिउ लेता हूँ, तोका बतावत हाँ। हाँ? अच्छा। सब हमहिन पनियों का, दनुओं का सब हमहिन करी, वो ना कह सकते हो, तोहर पतोह ना वही। अरे पतोह वही, अब वही बताओ, कोई भूख लगी है, कुछ है घर में? कुछ नहीं ना, एक नहीं खाए रहे हैं। हाँ, बतावा। अरे खाए रहे तो वही है, देखा, 2 बज गए बा। तो बहुत यहाँ, बहुत यहाँ लक्ष्मी। ए छोटकी। हाँ, उनका बुलावा, उनका एको दाई नहीं मोहिस निस्करी। ते हियाँ आओ रे भैया। 6 महीने से तोका खियावत है। का बा बाबू? अरे कुछ धरे है का दो रोटी? बड़ी भूख लगी है भैया। ए बाबू, खनवा चुक गवा। देखे इनका इहे सहूर है, खनवा चुक गवा, तुरंते नकारत ही चट्टा है। अच्छा गजब, यहाँ तू सब लक्ष्मी, ए कहाँ चुक गया, तू कहाँ चुक, तो हम खाई कहाँ? तो का करी हम? अच्छा, ऐसा हो तो भी भाई देखा, ऐसे ना चली चलाई। पारी बाँट रे। हाँ, पारी बाँध दे बाबू। ए, लखी लखन तोहू सोन्हाई जाता है। अरे हमारे हस्बैंड का सोन्हाई, का सोन्हाई जाता है? 6 महीने से हम खियावत है, हमें बतावत है, या सोन्हाई जाता है। अरे तो अब वही हम पारी बाँट देते भाई, 1 महीना तू खियावा, 1 महीना तू खियावा। हाँ बाबू, मंजूर ऐसे है? हाँ, ऐसे ठीक रहे, बाँट दे। बोला? हाँ, ठीक है, का हम तो तैयार रही थे हमेशा। बड़ी तैयार रहे। हाँ। ये मुदत बात है। हाँ बाबू। भैया हमका खिया, झगड़ा नहीं की। नहीं, झगड़ा ना हो। हमार पेटवा भरा जाए, देखा बुढ़ाई जाही। अरे अब खाए पिए रहा तो है, कुछ कुछ कर रहा। हाँ तो बाबू। अब ध्यान से तू खियाओगे कि तू खियाओगे? तो चूल्हा से बाँट गया। पहले पारी बंटा, फिर ओकरी बाद देखा इनके खियावत तो के ना। पारी एक एक महीना के बाद नहीं? हाँ, ठीक है। अच्छा, तो पहले तू, अच्छा, बड़का तू बता। जनवरी खिया जाए बड़का। हाँ, फरवरी तू अपन खिया। हाँ। हाँ, यो ठीक है भैया। हाँ, ठीक है। तो चला तू छुट्टी पाऊ, अब यहाँ से तोहार पारी बाँध। हम तो खियौते रहे, वो का छुट्टी पाई? ए, हम बहुत एक सच वक्त नहीं देत रहे। अरे, आज का चली? तो यार भाई देखत है, तू देत रहो, ठीक है? मुझे बात बतावा कि अब बुढ़ाई जाही है, तै खियाऊ ठिकाने से, आए, नाश्ता पानी ठिकाने दे जाऊ, देखा भाई बुढ़ाई जाही हम, आओ, तो हम तोहरो गोड़ चढ़ा दिए, तोहरो गोड़ चढ़ा दिए, जब कुछ होए सब हम कर या नहीं 20 ठे जिया है, नहीं चरावा, हमार तो एक ठिया हम खूंटा खिया अरे का नहीं, अरे देखा जब भाई। तू खियाबू तो हमार जिन चराई, हमार जिन कुछ करी है। हाँ, अरे जिन कुछ तू सब तो झगड़ा, अरे, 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 दे तू पहले बतावत क्या तो है कुछ जिन करी है। अरे जब हमरे कहीं खाए लागे तबे बाबू करे। अच्छा भैया, चला ठीक है, जेकरे कहीं काम हुई काम। हाँ, जा, चला। जा, चला तो है। जा, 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 जा। हमका तो जान पर भाई जौने ढंग से न लड़त यहाँ, एक दूसरे से ऐसन दुख अपन करे यहाँ, यहाँ पर खाए बिना बात नहीं है। क्या बताई, न लड़कियाँ हमरे कहे सुनी, वहाँ साल महीना निकला है, कतो ये दुआरे, कतो वो दुआरे, कतो वो कर रहा था। कैसी कही परमात्मा, हे प्रभु, हमका तो ई लागत है हे मालिक, जब हम मर जाब, तो हमरे लसियो क उठान दुनो लखी लखा करिहैं। तो कहिहैं इनके पारी में मरा, हाँ, ये लइ जाए फूके तापे। वो कहिहैं इनके, हे मालिक, बहुत कष्ट आया, हे मालिक, हमार सहायता करा। आवा। कुछ खाया वाया? के आ? अरे हमहिन तो वही गजोधर। अच्छा गजोधर बेटवा, आवा, बड़े आया। का बेटवा, तू कहाँ रहा? हम तो का करी, ये घरे कलह देख के हम परेशान हई। तो अरे सुना है कुछ? हम सब सुनत हई, अब तू बतावा असली बात। हमका खियावे बिना इन्हन यस नाटक, यस नाटक, यस नाटक। कहत यहाँ पारी बाँट दिया, बाबू पारी बाँट दिया। हम पारी पारी से खियाऊ, पोस ना खियाए का। तो भैया हम पारी बाँट दे आई। या देखा भियान से जनवरी महीना लागे, जनवरी महीना में दूरिये सलाह की, बड़का खातिया की हम खियाई। और फिर अगला महीना फरवरी लागे तो खियाई हैं। आपस सुलह करी हैं हम, लेकिन भैया हो, हमका जान पड़ता है कि ये नहीं, इनके सब के ही झगड़ा में हम खाए बिना मर जा बेटवा। तो तू ऐसा करा, तू आ मजबूर, इनके पचरा में जिन पड़ा, जा मिल ले, मिल ले, कि बाबूजी के तकलीफ न पड़े पावे, भैया हो पेट भरल जाऊ भौजी, एक दिन की हंसाऊ जिन, आ हम जात है चार पैसा कमात लोगन तक पठाऊ। तू चला जा बम्बई, फलनवा जाता है, उसी कहत रहे। चार पैसा कमाया, पठया पर कर दिया। अपन दुनिया जैसे जो जान पे तो करी है। तो जा भैया, मिल जाओ, जा। ए पचरा में जिन पड़ा, खिया ही नहीं, बात नहीं, फिर देखा चाहिए है, का होत है। जा। ठीक है बाबू, फिर हम जात हई। हाँ, जा, जा। आओ कि ये मसूरी की दाल खियाओ, अरहरी की दाल खियाओ ना, जब छोटका पारी आए ना, तब हम अरहरी की दाल खाबे हम भाई। आ का खियावत रहू, का तोहार चूक जात रही का? फालतू ना बोला, 6 महीने से तो खियावत ही ना, ले तू खियावे क्या? आ एक टाइम ये कबो कबो खिया देत रहे हैं। कबो कबो खिया देत रही, बहुत खिया देत रही। लड़ाई करे हमेशा उतारू रहत है। अच्छा, तो उतारू रहत। दूसरे हियाँ लड़त है। का हुआ? बाबा, यही बतावा, दूसरे इतना मतलब हँसी खसारत कराए देनी रहा। जब कहा, "ई पारी ओरी का बाँट ले, खिया नहीं पावत हो दूसरे जान तो।" का करिए भाई, तोहार मेहर होत ना पता लाग जात है। खिया नहीं पावती। ना खिया पावती। मतलब इस तरह घर चले ना। दादा, हाँ भैया। तोरे घरे बहुत झगड़ा होत रही गधा बिना, पतोहिए तोहार लड़त रही। झगड़ा का होत रही, कुछ नहीं। ऐसे होते रहा तो तनी ये खाए पिए में थोड़ी झगड़ा रही हो, काहे कि भाई, अब खाए पिए को सही बात नहीं। हाँ। तो महीना, महीना भरे के पारी बाँटे यहाँ दोनों जने। अच्छा। तो अपनी पूछी कहीं का, ले बाबू, बाबू पानी। ठीक है? हाँ। तब कहे, "हाँ भैया, खियाओ पियाओ, तू ही कहा, बस इतनी बात यार, ओमा कौनो नहीं भैया।" हाँ बुढ़ऊ, हमसे चोरी करता है ना, हम सब पता लगा लेब। कहा था चार बर्तन जहाँ रहे खनखनाए, खनखनात नहीं यार, करत रहे झगड़ा, हमका बतावत है कहानी। राम देखा बड़कई पतोहिया से मिली, सब पता लगा लेब। ठीक है, जात ही दादा हम। चला भैया, चला। हाँ। महीना जनवरी में खियाइए, फरवरी हम खियाऊ। अच्छा ठीक है, लेकिन खियाऊ फिर। खियाऊ भैया, वो देखा था, कहती है, मसूरी का खियाऊ। देखा, गांव देश सब समाज का कहे, हम तो जात ही परदेस, और तू सबे तोहरे के भरोसे है, और दोनों जने खियाऊ। नहीं का उनका जान को खाए बिना सुलगाए दी। नहीं, खाए बिना ना माची है, जा। हमरे के पारी है ना, हम बढ़िया बढ़िया खियाऊ, बाबू से फोन करके पूछ लेना कि चलो, का पावत है बाबू, का ना पावत हम है। पता करबे, लेकिन एक चीज यह है कि बेइज्जती ना हो के दोनों जने सुन ले। और पता नहीं काहे तू सब झगड़ा करे लागू, का चीज की कमी रही? का कमी रही, जानता लगा समझे नहीं बनवत खिलावे में। अब भाई मेहरिया आए हो, बनवत खिलावे का तो बतावत हो का। अच्छा, मतलब सबको बने खाबू तो नहीं जांगर लागत है, एक जने खियावे जांगर लागत है। हाँ, तो मजे चुरवे परत है, तो का काम? अच्छा, मजे चुरवे परत है। आपन नाम भरे बटुन चुरा ली थे। तो हुआ नैहरवा में कैसे चुरवत रहो? नैहरवा में हमरे भौजी बने देत रही कबो कबो। भौजी तोरे कबो कबो बने देत रही। तो आज सबे जा, जौने में खुशी रहबू, एक वो दे ज्यादा देबू। बोला थी, हम बोलित ना है। तू बहुत ज्यादा। का बोलबू? खियावत है ये ना, ना? का बोलबू? खियावत तो हम है, जे खियाए बोले है ये। हाँ, तो अपन महीनवा कैसे पूरा करा, जब हमार खियावे पारी है, देखा जाए। चला ठीक है, आज से हम खियाओ। चला, ठीक है। जैसे खियाए रहबो, वैसे हमहू खियाउब। खिया तो खियाऊ, खियावे में कमी न होए, हम जाते ही परदेस। आउब ना तो हम देखी थे। जा। ठीक है, जा। और पूछब हम। तो पियरा घर को निकल गया है, ऐसे जीव जरत है ही में। एक ही चाहे करे हम। हमहिन के जौन अटे मुँह उठा के समझावे चला आई। और केहू नहीं देखाते का। कस बाबूजी, बहुत पर्दा उर्दा लगाए यहाँ, हैं? कुछ बोलत डोलत नहीं यहाँ, हैं? का करी हो छोटकऊ, हमरे ना घरे में बड़ी किचाही है। का भा? का भवा? बुढ़ऊ खियावे बिना ना बड़ी झगड़ा होत है, कहत यहाँ, छोटका कहत यहाँ कि पारी बांध ल खियावे बिना। जानता हम पढ़े लिखे यही ना, हम कैसे जानब एक महीना हो जाए तो? हमका ये चिंता है ज्यादा। पारी के मतलब एक महीना तू खियउबू, एक महीना वो खियइहैं, जेठनिया हाँ, हाँ, छोटकऊ, हम पढ़े लिखे वो हइयो ना, हम सोचत है एक आध दिन ज्यादा न खियावे पड़ जाए हमका। अच्छा, अच्छा, तू जेठान हो कि ओए? हमही नहीं जेठान, हम पढ़े ना आए ही ना, वो पढ़े बाटी। अच्छा, वो देवरानियो तोरे पढ़े लिखे हैं। हाँ, वो सोचत ही कि हो सकत है पढ़े ना। अरे, तेमे कौनो दिक्कत नहीं है पागल। काहे? कौन दिक्कत है? तोका ना हम मटर ले चबात ही, ये तोका दे देत ही गिन के। हाँ, एक महीने पूरा मटर दे देत ही, ठीक है? हाँ, ठीक है छोटकऊ। तो रोज एक दाना एमे से चबा लेवा करू। ठीक है। 30 दिन के पूरा दे देत ही। अच्छा। हैं? एक दाना रोज चबाए लू। रोज सवेरे दतुन करू तो एक दाना चबाए लेवा करू। नहीं कि चबा छोटकऊ को वैसे नहीं। अरे पगली, 30 दिन के महीना हो तो 30 मटर देत ही। अगर तोहार मन कहा तो एक मटर रोज वैसने चबाए लेवा करू, और ना मन कहा तो कतौ धरे जाऊ ना। अगर ओसने चबाए पाऊ ना, पानी के साथे खा। पानी के साथे तू तो जाना दवाई खाए जात क्या? पानी के साथे खाए ले। जा छोटकऊ, मजाक जिन करा, दिमाग खराब है वैसे नहीं। ले, 30 मटर है। गिना, हमका एस ज्यादा लागत बा। अरे गिने ही पूरा भैया, पूरा गिन के तोका देत ही 30 मटर ही, एक महीने के है पूरा। हाँ, रोज एक खाए जाऊ और बाबू खियाए जाऊ, तो जब पूरा हो गया 30 मटर, तो जान ल्या कि महीना पूरा हो गया, फिर उनके कहे उनका भेज दू। फिर इतना दिन छोटका खिएंगे ना? हाँ। इतने दिन हम खियाउब, इतने दिन, जा छोटकऊ, मुला गलत बताओ। कैसे? जब ये मटरिया चबाए लेबे, हाँ। तब का हम छोटका जाने न पाउब। एक धरे जावे खोरे बर्तने में। हाँ, धरे जाऊ। ना? तबे जौन अटे जान पाउब, ऐसे मटर निकाले जाब, जय दिन छोटका खिएंगे। हाँ। और जय दिन हम खियाउब, हम निकाले जाब। हाँ। सवेरे निकाल लेवा करू एक ठे में से। और निकाल के अंते धरा करू। ठीक। एक चीज है भौजी, पढ़े भले नहीं यहाँ, मुला होशियार बहुत यहाँ। नाही छोटकऊ, ये और का, या देखा दिमाग लगाए लू, कह दिया कि चबाए ले तो कैसे जान पाओगे? इस तरह रहे तो उन्हों गिन लेब, अपनो गिन लेब। हैं? का करी, अब इतना तो पढ़े ना है ना, मुला इतना दिमागवा लगाए लेते हैं। बहुत दिमाग है तोहरे। चला ठीक है, फिर हम जात ही। जा। छोटकऊ सही बताए बाटे, हमका जुगाड़ अच्छा के हैं, हम भले ना पढ़े ही मनो, एको दिन ज्यादा हमका खिवाउक ना होई। चला ठीक है। चली जान तो बा, उनके घरे के चहिने रोज होए, आज चला जा पद्मावत पकड़ के हम। कहाँ गऊ? ओस लड़िहे खूब रोज रोज, अब दोनों जनी एक जगह है निकरबू। का बाटे? कहा तही? हाँ। अब हम जात ही पद्मावत से गाड़ी पकड़ के। आ तो दिन तो बताए ना रहा, नहीं कुछ बने दी ले जाते हम। बस करा, तू बनवा वनवा जिन, भला नहीं बबुए खिया पिया लिया, तू रहा जब बनवाई, हम खाए, हम होटले वोटले खाए ले भाई। तो खनवा खाए है कि नहीं? खनवा हम खाए ही कि ना खाए, ये तुमका इतना खियाए दे है ना, ये सब घरे करदसना देख के हमारा पेट भरा है, लेकिन एक ही विनती है कि इनका देखे रहू। ठीक है, जा। हम जात हैं। रच के खाना नहीं बने के दे पाई। अच्छा, अब तू हमारे का भाषण देबू? हाँ भैया। अब चलत ही। चला, चला। और सुना, अब आपन ख्याल रख्या, बाकी कहे तो जितना हमसे बन पड़ा है। अच्छा, अच्छा, चला, अब जवन ख्याल भगवान करिहैं सब रखे। कहा उसी बाबू को ख्याल वाल चाहत ही, दुख तकलीफ हो तो दवाई वाई मंगा ले जाया। उनसे खूब कहे ही, गाँव देश सर समाज के डरवाए के कहे ही कि बेइज्जती होए, गाँव में हंसाई न होए, चाहे घरो न होए, अलगान यहाँ ठीक है, कौनो बात नहीं ना। तो गाँव देश में का करे, कुछ अलग है। अरे हम कहे कम से कम डरवाए देई, जाना कम से कम कुछ न खियावे तो गाँव के नाक लिहाज से खियावे। अच्छा, जा, ठीक है, जा, भगवान करकुशल रखा है, हरिया अपन दे रहा। हम फोन करबे, कौनो बात हो तो बताया। अच्छा, जा, जा, ठीक जा, है। भगवान। अरे बड़की, ए भैया, अरे पनिया दइया भी चाहिए लावा, 10 बजत है, गोहरावत है, सुनती नहीं ना। रह जाते बुढ़ऊ, दिन भर अल्लात रहत है, जो गिया ले बाटे। अरे राम हो। अरे लावा भैया चहिया। हाँ, डाल लिया। अच्छा, अच्छा। पनिया नहीं लाऊ भैया। पनिया, पहले पनिया पिया, चहिया है ना लिया। तोका बहुत भारी पड़ता है का? हमार गोड़ पिराए लागत है। एक दाईं चाय, एक दाईं पानी दिन भर। आज से हमार पारी खतम। हाँ, तोहार पारी खतम? हाँ, एक महीना होइ गवा। ले खूब खियाऊ, खूब खिया, अघाई, अघवाई दिहू। ठीक है, बिटिया। अरे, उ तो वैसे कहबे करबे, अघवाई दिहू। अरे, ई चहिया वैसे पनिया खौलाए के दे दी जरा मुआ। अरे राम। एक बोरा चीनी खतम हो गया एक महीना में, कहाँ से ले आई? हमहिन के पियाइ देऊ, तब तो हम मोटाई के हाथी होइ जाई। छिन छिन पे तोका चाहिए बहुत लागत है। अच्छा भैया, ठीक है, जा हम चाय पी आए और चाय से भर पाए। बहा दे हम। अरे, इतना मीठ ना तीत, एकदम पानी के पानी रमुआ, का पिए का रे? हाँ? तो छोटका कह दे खियावा, एक महीना होइ गयो, अब हम ना खियाऊ। अरे तोहार हम देख लीन, उनके बाकी है, तू जा भैया। इतना दिन से खाएन, आज हमार पारी खतम होइ गयो तो बोलत हाँ उल्टा सीधा। अरे खूब खियाओ, हमार आत्मा जुड़ाइए। ए छोटका। का बा? हमार पारी खतम होइ गई अब। अरे भैया, इतनी जल्दी खतम होइ गई? इतनी जल्दी? हम खियावत है, चुप्पे ना होता है महीना, तोका जल्दी लागा है। ठीक है, खतम होइ गई, चलते हैं, बाद से हम खियाओ। जा। जाते हैं, बाबू को बताए देवे। हाँ, जा बताए दे। बाबू। हाँ भैया। अब बड़का जिन चिल्लाया, अब आज से हमार पारी आई गई, हाँ? अच्छा, अच्छा, तो हे भैया, वो चिल्वावत रही, जिन पानी दी, न कतो चाय फाय दी, आधा पेट खिया, मुन्नी तू ऐसे जिनकी। अरे बाबू, हम बढ़िया बढ़िया खियाओ। देखा, हमार हड्डी हड्डी दिखाए हाँ लाग बाबू, गया। बड़ा दुबराई गया। हाँ, दे, एस जो तू जिनकी हो गया। एस ना करब तो हम टानिक ओनिक मंगाए दे, चलते हैं टाइम से खाना बनाए दे बाबू। अच्छा, जा, जा, एक चाय पिया दे, अब पनिया पिया। बाबू? हाँ भैया। ले देसी गुड़ आटे। अच्छा, अच्छा। और खाए के ले, पी ले गिलास पनिया, खानवा बनवत ही। अच्छा, अच्छा, जा। पी ली पनिया तो चाहिए, जा, फिर ओकर बाद में। हाँ, बना के दे दे। हाँ, चला, चला। जा भैया, जा। पेटवा हमार कटिया, पेटवा हमार कटिया। अरे नहीं, अरे भैया, पनिया पी ली, चहिया ले आवन। अच्छा, अच्छा, हमका जान पड़ता है, तू तो ऊ से ज्यादा भलमनई है। कह लिया, कह लिया। का कहे बाबू, भलमनई घरे गई? हाँ, कहे तो बिटिया, जैसे हम भलमनई के घरे रहू। हाँ, एक घंटा घरे खाइए है बाबू। एक घंटा होइ ये पानी दे। अच्छा, मांगत ही, वही से कह दिया, लावत ही, लावत ही। ए बाबू, चाय जिन पिया, चाय बड़का पिया, पिया, देखा तोका दुबरवाए दीन, हम खाना बनवत ही। अरे, तो जा, जा, जा बिटिया, जल्दी बनो, बड़ी चूल्हा बाबू, गैसिया खतम होइ गई, चूल्हा धरे है, टाइम लागे कुछ। अरे, का भैया? बैठा रहा, चिल्लाया जिन बाबू, देखा। अरे, शांति से बैठा रहा, बने के लेके आवत ही। मांगू नहीं सकी थे, अब बतावा। आ तू उनसे ज्यादा के, ऊ हा भैया, अब का कही हम, कैसी कही आपन दुख। इतनी देर होइ गए, न चाय मिली, और खाना संझा होइ गए। खाना बन के ले जाई बाबू, दे दे। खाए ले, उठ जा बाबू, खाए ले। पनिया ले। बाबू, खनवा कब धइ गए बे बाबू, उठबे न भए। बाबू, सांसी ना आवत है, बाबू तो चला गए लागत है। खनवा छुगो ना आया है, ले जाई फरसे धइ दे, संझा के बनवा के ना होए। हाँ? तो कैसे वो उनका, आज हमार परियो खतम होए वाली है। घिर्रा के देबे बड़का का आगे खटिए। बाबू, बुढ़वा तो एकदम ठंडा हो गया है। देखी हाथे के चलत है, खूने दौड़ा उड़ा होत है कि ना। अरे गयन बाबू, चला, एक महीना खियाए तरी गई। बड़की झाँकत ना आया है। ले गई चुप्पे चुप्पे। यह हम खियाए मजे क वजन होइ गए बाबू। और बड़की ना चाहे पियाए पियाए और एकदम झुरवाए दे रही है। हमारा हर एक दाल खियाए बाबू। घर में हइयो ना आया है, जाई बताए दे, हमार पारी खतम होइ गए है, बड़का पारी आई है, पे खियावे। ए, तोहार पारी है। कौन पारी? हमार आज पारी खतम होइ गई, महीना पूरा होइ गया। चुप मार तू, अबे देखत कि हमार तीन मटर बची बाटे। ई केस का मटर लेहे बैठी बाटू? एका हम गिनवाए रहे हैं। के आ गिने रहन? तोहार मटर गिन के दई गा रहन। जय दिन हम खियाउब, तय दिन तुहीं खियउबू। ये देखा, तीन मटर अबे बची है, तोहार पारी खतम होइ गई। तू हमका हमेशा चूतिया बनावत रहत हू। चुप रहा, के एहन तोका दई के मटर चला गा है कहाँ? उछिन होइ गए। फालतू ना बोला, जानती है कि नहीं, बेईमानी करती है। अबे 3 दिन और खियउबू। अरे बेईमानी नहीं करते, तोका अनपढ़ के समझायो बेकार बा। अरे महीना आगे पीछे नहीं होत रहत है। कबो जानत हू कि ना जानत हू, जनवरी 31 के रहत है। हम एका सब ना जाने, जब हमारे तीन मटर ही चुके तबे हम जौन खियाउब, ना हम खियावे ना तैयार होब, जा पे खियावा। ई तोहार तीन मटर कौनो जनम में चुकबो न करे। कैसे ना चुके? अब जब ई बतावत है फरवरी 28 दिन का होत है, ना 29 दिन का रहा होत है, अब की 28 दिन का रही। हम 28 29 ई सब ना जानित, हमका अंग्रेजी बतावा जिन। हम जौन ये चैत बैसाख ये सब जानित है, हम ये जानित बस, और कुछ नहीं जानित। अरे बड़ी चैत बैसाख वाली बाटू, उहो महीना आगे पीछे होत रहत हुए। तू हमका कहानी जिन बतावा, ई मटर लेहे बैठी बाटी नी। और मटरिया का होइगी? और मटरिया, और मटरिया खवा देहे बाटू। इहे तीन मटर ना, 3 दिन खियाया, ये हम लेहे बैठी है। अब चला अपन खियावा। तबे हमका सहेजत रहू कि तोहार मतलब महीना वाला हम सोचे, "अरे भैया, अबे तो पाँच छह मटर हमार बची है, कैसे अब ना चिल्लाए लागी, महीना पूरा होए वाला है।" कवन है दहिनाती झगड़ा लगवाई चला गा बाटे? ओका बोलाए लावा, पूछी तो। वह जात हूँ, वो नहीं छोटकऊ कहे नहीं। हाँ, तो बोलाए ले ना। ए छोटकऊ, हियाँ आवा तो। इनका मटर दे के चला गा, उनका समझाए के, वो तोहरी नहीं अनपढ़े हुई हैं। आवत हाँ, वही सब होइ जाए, दूध के दूध, पानी के पानी। बड़ी दूध के दूध, पानी के पानी करे वाली है। हाँ, का बाटे, एकरा पर गोहरावत गया? बताओ। यही बिना बोलाए छोटकऊ, ए बेईमानी करती बाटी। का बेईमानी करत है? कई मटर इनका दई देहे है? 30 मटर इनका देहे रहे पूरा। या देखा, तीन मटर बची बाटे, एक हाथ में तो पारी आई गई। जब बतावा, ये जनवरी खियाए यहाँ, फरवरी 28 दिन का तो भवा, हाँ, तुहूँ समझ के दे के रहने। हाँ, तो तोहरो दिमाग फरवरी ना काम करे। 28 के बाद कहाँ उनका मटर पा ना चुके, ना चुकी। देख ले छोटकऊ, अब तू मुँह देखी बतलात हा, मुँह देखी समझत नहीं, नहीं। एस नहीं। मोटवार मेहरारू देखे बाटे, अब बदल गया। बदल नहीं गया, वो मत कम है तो बताओ दिया। सोचत बात ना भाई, मार खाई जाबे, उहे आटे, हमका तू चूतिया बनावत हा, अनपढ़ के तू हूँ आई की। नहीं, एक महीना 28 29 को होत है, बाकी सब 30 31 को होत है। एका सब हम नहीं सुने तैयार है, हम कुछ नहीं जानी। हाँ, तो अब का करी हम ओमे? हम ना खियाओ, बापा खियावा, ना खियाओ, ना खियाओ। देखे, बुढ़ऊ खिया लायक कर दीन। अबे हमार तीन मटर चुकी ना, ना खियाओ भाई। हम ठेल के ले जाब महू उनके मुहारे। हम ले जाब, एस ना जाए, एस तरह ले जाब भाई। अच्छा तो। ए, ए, पकड़ा खटिया को, कहाँ लेके चल? ना खियाओ, छोड़ बताई। नहीं। ना खियाओ भाई। ना होए भाई। पहले ना, पहले मटर पकड़ा, तीन महीने। मटर को चबाई ले। नहीं, ना चबा भाई। 3 दिन खियाओ, तब आए होए, ऐस ना होए। हम ना लगे भाई। चुप मारे, कहा तो ले चला अपने मोहारे ना ले जा बे, तू बेईमानी करती बाटू। बेईमानी ना करते, चुप मार के चली चले, बतावत है 28 को महीना रहा। छोड़ दे कहा तही। छोड़ब ना। चुप मारे ले चला अपने मोहरे का, तोहार पारी है, तू नहीं, पारी ना है, अबे हम 3 दिन, अबे तू खियाबू तो हम खियाबू। बताओ। कुछ बोला ना, खोपड़ी ना खराब करा हमार। हमार खोपड़ी तू हूँ जिन खराब करी। एक महीना रहा ने, बतावत ही। हम चैत बैसाख जानी तो 28 29 ना जानी, समझू कि नहीं? ए, हमार खोपड़ी ना सनकावा करा। हमारा खोपड़ी जी सनकावा करा। तू भूखा लागत हो तो बंद नहीं करती। तू हूँ भूखा लागत हो, कहाँ सुनत हो, केकर सुनत हो तू? हाँ, अनपढ़ गंवार के मुँहे लागे के ना चाहिए हमका। हाँ, ए, तू ना बोलू, का लड़त यहाँ दोनों जनी? वैसे लड़े वाला काम है करती। अरे, बुढ़ऊ टपक गा है कब से। ई का टपक गई? गए भगवान किया, मर गए। अरे राम रे। अब इनका अगर ले चलत हो गंगा जी तो पैसा खर्चा करा, बस बुक करा, ले चला। नहीं, नदी तीरे ले चला, मूंद द्या। नहीं, हम कतो ना ले जा पाउब, हमें पैसा वैसा ना, फिर पहली बात ना छोटका काहे मरा है ना, वो करे, हम काहे करी? ए, पारी मार खतम होइ रही। ले। तोहरे पारी मरा है। छोटका, वो देख ले, तीन मटर अबे बची है, हम बेईमानी ना करते, हरदम चूतिया हमका बनावत है। ले चला भैया, हमें जौन होए हम कइ देबै। तोहार दू जनी पारी न चुके, त इनका लाई के जाए भैया? हम न ले। झुरवाए डबू, जब के मैं धरे झुरवाए कूड़े से खड़ा कइ दे। जो मन करे तू तौन कर, तोहर मरा यहाँ पे कर, हम कुछ न करब, समझू कि नहीं? तू न करबू का हम करब, का इनके बेटवा आए करे। बढ़िया। अरे जब केउ न करबू तो हम तो पट्टीदार है, हम तो जात रहे रास्ता देखे चला आए, हमहू न करब, जात ही हमहू चला जाए, यही गंदही है, हमका का करे के है, जात ही।